सजना मेरा आज पगलाया है। ए रे कलवा, अभी पटाखा सुरसुरिया बंद करबो कि अबहिनो दीपावली चली गई तो जलावत है? अरे, अरे, बड़की अम्मा, ई रखी रही तो हम जलाए लिए रहे, रखी रहते तो खराब हो जाते, का हो जाते? अच्छा, अच्छा, एक काम कर, अपने बड़के पप्पा का बुलाए लाओ, मामा के घर जाए का है, भैया दूज मनावे जाए का है आज। ई ना कहो कि बड़के पप्पा, बड़की अम्मा का भैया दूज पे मामा के लेके चलो, नहीं तो वह अउबे ना करिहैं। नहीं बड़की अम्मा, हम तो ना जाबे बड़के पप्पा का बुलावे, वह नशेड़ी नशेड़ी अइहैं और अब्बे आए के हमरे ऊपर गुस्सा करिहैं। जा कलवा जा, बेटवा जा, तू बस कुछ ना करे भाई, इतना बोल रहे हो कि बड़की अम्मा बुलावती है। नहीं, नहीं, बड़की अम्मा हम ना जाबे, गुस्सा गुस्सा अइहैं और ओके बाद गरियइहैं हमका, हमका गारी वारी नहीं खाई खाई। जा, जा बेटवा, जल्दी बुलाए ला, ओके बाद मामा खिया चला जाए, तोका 5 रुपया दिया भाई। बड़की अम्मा, तू हमका तने सस्ते में नहीं खरीद सकती हो, आजकल तो 5 रुपया कुछ होता नहीं है। अब चुपचाप चले जाइहो कि अब्बे देई कान के नीचे बैठो। अच्छा, अच्छा, ठीक है बड़की अम्मा, हम जाइत है। चलो भैया बाबू लोगन, ये काम तो भवा। अबहिन देवलिया पे दुइ चार ठो साड़ी लेके आइन रहे, ओका धई लेती है, अम्मा के काम आई जाए। अरे बनवारी भैया, तोहार कसम, आज हमें दारू पीता है, आज के बाद हम दारू का हाथों न लगाउब भाई। हाँ? अरे भाई, तू नहीं पियोगे तो हमहू न पीबे, तू तो हमार जिगरी यार हो। अच्छा, तो ये बताओ कि तू हमरी ताई का कइ सकत है? हम तोहरी ताई पूरी दुनिया से लड़ सकित है, और तू तो हमरे दिल मा बसे हो, दिल मा। चलो फिर हम एक सवाल पूछी थे बनवारी भैया। हाँ, हाँ, पूछा, पूछा। ये बताओ, हाथी का फ्रिज में धरे हुए तो कैसे धरा जाए? हाथी का? ई तो सार बहुत मुश्किल प्रश्न पूछ लीस। अरे यार, फ्रिजिया पे तो हथिया रुके ना, हथिया में फ्रिजिया का धई सका जात है, पर फ्रिजिया में हथिया का नाई धई सका जात है। अरे बनवारी भैया, बहुत आसान सवाल का उत्तर है। फ्रिज बहुत बड़ा है, पहले फ्रिज का खोला जाए, ओके बाद वहाँ हाथी का बंद कर दिया जाए। अच्छा चलो, एक और पूछी थे बनवारी भैया, गदहा का फ्रिज में धरे हुए तो कैसे धरा जाए? अरे, एके तो बहुत आसान उत्तर है। पहले फ्रिज बहुत बड़ी है, ओका खोला जाई, ओमा गदहा का धई दिया जाई। बिल्कुल नहीं गलत बनवारी भैया, पहले फ्रिज का खोला जाए, ओमा से हाथी का बाहर निकाला जाए, ओके बाद ओमा गदहा का धरा जाए। जाओ बनवारी भैया, अतने आसान सवाल के उत्तर नहीं दे पावत। अच्छा, एक और सवाल के उत्तर बताओ बनवारी भैया, बंदर के पार्टी का जन्मदिन रहा, सारे जानवर आए थे, लेकिन गदहा काहे नहीं आवा? अरे, ओके ना बुलावा गवा होए यार। बिल्कुल नहीं गलत। गदहा का जब फ्रिज में बंद करे रहो, तो गदहा बंदर की पार्टी में कैसे पहुंच जाई? का यार, कैसन सवाल पूछ लियो, सारा नशा उतर गवा हमार। अरे ये बड़के बप्पा, चलो जल्दी चलो घरे, अम्मा बुलावती हैं, बड़की अम्मा। अरे बेटवा, हम चली का बनवारी के बदले? हाँ? अरे ओ चाचा, थोड़ा होश में बोल ले, नहीं तो तोरे चांद पे अब्बा ईंटा मार देब। चांद मा से खून तुल्ल तुल्ल बहे। एक काम कर कलवा, तू घरे पहुँचो, हम 5 मिनट में आइत है। अरे हमका नहीं पता है बड़के बप्पा, अम्मा आज बड़ी जोर से गुस्सा करती हैं तोरे ऊपर। अच्छा चल कलवा, हम आइत है, आइत है। तू तो बड़के बप्पा पक्के पक्के नशेड़िए हो का? ना तो अम्मा की बात सुनो, ना हमार। 10 रुपया देबो तब जाबे। अच्छा चल घर पर लाई लिए 10 रुपया। अरे ओ बनवारी भैया, चले जाओ, नहीं तो भौजी आ जइहैं तो अब्बे तोका कूटबो करी। हाँ यार, हमहू के लागत है जाए के। एक काम करो, ई बोतल तो अपने घरे लई जाओ, काल फिर पिया जाई। हाँ? चलो भैया बाबू लोगन, होई गए हमरे भैया दूज का तैयार। चार ठो दिवाली के साड़ी रही, वहू का धई लिया, काम आई जाए अम्मा के। और हे रे टकलावा, तू ना कह दीस अपने बाप से कि हम ये बक्सो इमा का भर के लई जाई दिया, नहीं तो तोहरे कनपट्टी पे दुई ठो दे दिया बस। हम तो कहबे करबै, अगर हमका पैसा दे देबो तो ना कहबै। भुक्खड़ो, तुम सब पैसों के भूखे रहते हो। चल ले लिए 10 रुपए, पर अपने पापा से ना कहिए। अम्मा, पापा आए गए। क्यों, अगरबत्ती जैसी टांग के हो, कहाँ गए रहे हो? कहूँ नहीं, तोरी अम्मा के खेत रखावे गए रहे। जब तू जानत हो कि हमका भैया दूज पे घरे जाए के है, तो कब जाबे? रात यही करबे? कब से सामान लेके बैठी हन, तोहार राही देखी ते आए। ये बताओ झुनकुआ के अम्मा, तू मायके जाती हो या टूरिस्ट पे जाती है? मायके तो जाती है, और कहाँ जाती? तो हमका ये बताओ, ये बक्सा बैगवा में का लेके जाती है? इमा कुछ नहीं ना, इमा हमार कपड़ा और गदहरन का कपड़ा है। खाओ अपने बप्पा के कसम कि तू ये बैगन में कुछ नहीं ले जाती है। ठीक है, तोरे बप्पा के कसम, ये बैगवन में हम कुछ नहीं ले जाती है। मेरे सास की बिगड़ी हुई औलाद, मेरे बाप की कसम खा रही हो, अपने बाप की कसम नहीं खा सकती है। बापा में कोनो फर्क थोड़ी हुआ थे, जैसे तोहार बप्पा वैसे हमार बप्पा। बहुत होशियारी है मोटकनो, बहुत होशियारी है। अब ज्यादा मुंह ना चलाओ, जल्दी चलो, लेट हुआ था हमका भैया दूज की। और हाँ, ये बैगवा उठाई के लेके चल। हमसे नहीं उठे ये बैग, तोका लेके जाए के हुए तो अपने लेके जाओ। अच्छा, अच्छा, ठीक है, हम धई लेबे। ओ मम्मी, रुक जा, मेरे को भी चलना है मामा के घर। रुक जा मम्मी, रुक जा। ओ मम्मी, देख मोरा, घरे लौट जाओ, हम 2 दिन में आ जाए भैया के दूज कई के। अरे मम्मी, मुझे नहीं पता कुछ, हमहूँ जाबे मामा के घरे। अरे रुक जा मम्मी, रुक जा। अरे मुझे भी ले चलो, मैं भी जाऊंगा तुम्हारे संग। अरे बेटा, अबहिन केहू घरे नहीं है, तू जा घरा, अगली बार का जाबे तो लेके चलबे तुमका। अरे मुझे नहीं पता मम्मी, तुम मुझे मामा के घर कब्बो नहीं लेके चली है। अरे मम्मी रुक जा, रुक जा मम्मी, रुक जा। हाँ तो भैया बाबू लोगन,